बड़की जिज्जी खिया कहि देई, देखी चटकीला हुआ तो उनका कहि देई। काहे जिज्जी, दोहरी करवाती है का? जहिया से चली गईली छोड़ी के हमके, जहिया से चली गईली छोड़ी के हमके, हर जिंदगी भइले सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोरी जान हो। अरे चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोरी रानी हो। कब कोरवे में हमरा राहत रहली, क्षण भर जुदाई नहीं साहत रहली। अब तो हमार बिना देखले सुरतिया, अब तो हमार बिना देखले सुरतिया, होई जात कैसे बिहानी हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, जिनगी भइल सुनसान हो। कैसन बाड़ी मोरी जान हो। जब से फुलगेना गए हैं अपने मामा खिया, ना कहिन कि लावा हाल चाल लइ ली केहू फोन से। भैया, हम कैसे फोन करी? जियो के सिम आटे, अंबानी इतना रिचार्ज महंग कइ दीहिन कि हम जैसे आशिक के गुजर बसर नाही बाए। ऐसे तड़प तड़प रोइहैं अब। बहुत याद आवत है हमें अपने फुलगेना के। कहूँ मिल जातिन तो हम उनका कोरा उठाई लेतेन। बढ़िया लगाई ली लाली लिपस्टिक। हमरे कल्लू के बप्पा सब इतना बढ़िया बढ़िया सामान भेजे हैं। कर लेनी, पहिने ली साड़ी, लाली लगाई लेनी, रूपवा सवारी। एगो हो जाता पिछवा से चूक राजा जी, एगो हो जाता पिछवा से चूक राजा जी, लगाई दी, लगाई दी चोलिया के हुक राजा जी, लगाई दी चोलिया के हुक राजा जी। गोर धरी जिज्जी, आवा बैठा, आवा सुताई लिया। बढ़िया गौनई गावत रहू दखिनहा। अरे जिज्जी, ऐसे हम कहन कि अब टहली बूते फुर्सत पा रहे हैं, तो हम कहन लावा सब संवर ले। हाँ, इहो तो जरूरी बा, दिन भर फुर्सत नाहीं मिलते। अतनी टाइम तो छुट्टी मिलत है। आज 3-4 दिन होइगा जिज्जी, बार ना बांधे के जी भई रहा। काहे हो? यस ना करे के चाही, रोज बार बांधे के चाही, ठीक है? अरे जिज्जी, वो धनवा पिसना उहे लाग रहले, तो यही से ना छुट्टी पावत रहन माटी गोबरे में। अब आज बार धोए रहे तो हम कहन अब लाव सन संवर गई। नहीं, नहीं, अच्छी बात ये है। और बड़ा सामान धरे है हो, दखिनहा, एकदम ब्रांडेड, ब्रांडेड। अरे जिज्जी, हम इहाँ से कुछ नाहीं ले आई, तो ये नहीं जाना है, कल्लू बप्पा वहीं से ले आवत हैं दिल्ली से। नाहीं, नाहीं, देखहीं से लागत बा कि हियाँ के सामान ना आटे। काहे से कि इतना बढ़िया सामान अपने सबके गाँव मिलबे नाहीं करत यारी कुल। अरे जिज्जी, बहुत चीज लावा रहे हैं, मेकअप किट लावा रहे हैं, और जौन है लाली लिपस्टिक तो लगबे करत हिन, और स्नो पाउडर लावत हिन, तो ये महकौआ वाला पियल जौन है लेके आवत हिन। अब तेल ऐसे खतम भवा तो हम फोन करे रहेन, तो भुलाई गए हैं, कहे रहेन पहले वे, लेकिन जौन है एक जने आवत रहे अपने गउँवा के जौन है, उन्हीं, अरे उनके का नौवा बाटे, भगेलू किहाँ जौन जने रहते नहीं दिल्ली में, वो नहीं आवे लागे है तो फिर भेजवाई ही उन्हीं खाते। टाफी, बिस्कुट, नमकीन, कुल चीज भेजे हैं। हाँ बहिनी, जेकरे देसिया परदेसिया मनई रही है, अउबे करे। हमरो तो बम्बई अबही समय भा बाटे, नाहीं तो वनहू तो भेजा कराथिन। अब जब ज्यादा दिन होइ जात है, 4-5 महीना होइ जात है, नाहीं केहू आवे वाला रहा तो अपने चला आवथिन। और देखा हुआँ देश परदेश में बा मनई कमात है, लई लियत है। गाँव में मनई नाहीं खरीद पउते, यही दाली नोने में लाग जात है कुल। अब ऐसे जौन सामानवा हुआँ कुल मिल जात है ना, उ सब सामानवा हियाँ मिलबो नाहीं करत है। हियाँ लोकल सोकल दियाथिन और पूरा चेहरा बर्बाद होइ जाए मनई के। पानी वानी मंगाई जिज्जी, पीबू? सलोनिया, ए सलोनिया, देख का ललका चाची आई हैं, पानी वानी ला बहिनी। अरे नाही हो छोटका, हम पानी वानी न पीबे, बेटे के परेशान न करो। आए हैं दुरदुरिया नेउते, काल बेटा आए ना तो हम कहेन कि लाओ दुरदुरिया चबवाई दी। अब बहुत दिन से जौन है ऐसन हुअत रहा कि अब चबुआई, अब चबुआई, मतलब जो कौनो चीज हुअत है तो वैसे पूजा पाठ के चीज आरा टारा नाय लगावे के चाही। हाँ जिज्जी, तो हइये बाटे। देवी माई जो कौनो मनसा पूर उर कइ देथिन तो मने चाही कि हाँ जल्दी से उहो आपन जौन कहे रहा आपन कइ दे चाही। हाँ तो दखिनहा काल रहिउ ठीक है, सबेरे नहाए वहाए लिहु भाई। और मान लिया न केहू हमरे आए पावा बोलावे ला, हमरे छन छन मान लिया देखा स्कूल जात ही कि नाही, अब जैसे उनके रहे, और मान लिया न केहू पठे पाऊ तो अपन ध्यान देहे रहू, जल्दी नहाए वहाए रहू, चली आयो। वैसे कोशिश करबे कि हम 9 बजे पहिले पहिले चबुआई देई। अरे जिज्जी, एकरे ताईं तू बिल्कुल चिंता ना करा। ना तू आए पाबू, हम अपने कलुआ के भेज देबे, नहीं हम अपने सलोनी भेज देबे, केहू भेज देबे, हमार काव बाटे। आखिर जब तू हमरे हियाँ नहीं कौनो चीज कहू करती तो हम काहे करबे? हाँ बहिनी, देखा, देखी ना, चली अब जौन है, बड़की जिज्जी खिया कहि देई, देखी चटकीला हुआ तो उनका कहि देई। काहे जिज्जी दोहरी करवाती है का? नाही, नाही, अकेहरिन करवाई थे। उनके गए रहन है खदेरू के पतोहिया का कहा है। तो हम कहन कि रहियो तो कहिन कि, कहिन दीदी हम जौन है, वैसे है ना आई सकते हैं, तो हम समझ गए, हम कहें ठीक है बहिनी, कौनो बात नहीं ना। हाँ, हाँ, जिज्जी, सही बात यह है। नहीं कहि दिया, बड़की जिज्जी कहि दिया, चटकीला कहि दिया। और जौन है, तोरे देवरानी है कि गई ना? नाही है, हम जाबे है अब की तोरा बाटा, उनके टिकटवा बाई ना, तो हम कहेन अब है चबुआई दे, अपन रही है पानी पत्ता दिए का, अब सब ही रहे भाई, तो अब केहू के एक जनी के पानी पत्ता बना, नाश्ता पानी चाही, केका कहि दिया बा हमा से कि हम पूजा पाठ मा से उठ के जाए करबे। अब बस रहे तो आपन जौन है चाय वाय बनाए दई है, नमकीन बिस्किट जौन है आलू आलू चाय छौंक लई है। अरे हाँ जिज्जी, तू तो हमरे मन के बात किहू। मोर जिज्जी चाहे नमकीन बिस्कुट नवई राखियो, मुला जौन है चाय के ऊपर तो आलू छौंकवाई जरूर भाई। आलू तो हमार जान ले एकदम जान परान है। और बढ़िया से कहि दू, हम खटाई उटाई बढ़िया डाल दई है, चटपटा बनाई दई है। जा दखिनहा, तार जीव तो वही रात है। ठीक है भाई, कहि देबे अपने देवरानी से, कहि दे बढ़िया से बनाई दियो। हाँ जिज्जी। अच्छा ठीक है, दखिनहा हम चलित हैं, ठीक है। अब काल ध्यान दे रहू मुला, ठीक है, जल्दी आयु। हाँ, हाँ जिज्जी, चिंता न करब, आउब, आउब। हो देखा, चीज भूलिन गएन। का भा जिज्जी? अरे दखिनहा, भुलाई गएन, देखा तुमसे कहा इनका जौन मन में सोचे रहन। कहत रहन कि दूध दे देबू, 2 लीटर दूध दे दू, कल यहाँ चाहिए, हट्टा लागे ना। अब जिज्जी काव बताई, अब जात है डेयरी पर का, और एक आधे पौवा आधा किलो दूध बचत है, उतने तहार का हुआ बे करे। यह देखा, अब तो हमें धोखा दियो, अब हम केकरे घरे जाई बतावा। है जिज्जी, अब का बताई हम। अच्छा देखा, बूढ़ा से पूछी, बूढ़ा से पूछा उछा ना, और डेयरी पर का जात है तो नवे जाए एक दिन। अब भाई देखा, पूजा पाठ का चीज है तो यह मत अब भाई तुम्हें देख करे, तू जानी नहीं। जौन हुए तोहार पैसा अपन बताई दियो, पैसा दे दिया हम। और हमें दूध दियो, अब हम तोरे भरोसे है ना, अब हम कहूँ जाबा अब ना कहा है। अच्छा ठीक है जिज्जी, कौनो बात नहीं ना। अब जब तू हमारे ऊपर इतना भरोसा करती है तो हम दिए, चाहे बूढ़ा बोली है, चाहे पर परई है। ठीक है जिज्जी, और कौनो सेवा? नहीं, नहीं, दखिनहा, कौनो और चीज नहीं। और तो आपन है ये है, चाहे जब तुमसे कौनो चीज कही भी आई। अच्छा चलते हैं, देर होती बा, है। ठीक है जिज्जी।